हाँ, जात है, भूत करावत बाटे, अब जे ले बाटे ना, ऑटोमेटिक बोले। हाँ, तो जाता काहे ना ऑटोमेटिक कराए भूत परेत? हाँ। यहाँ, जैसे लागत हमारी लीन है ना, ये हमका सुनावे भजन। हाँ, हम जात ही ना, अब ना पता चले जब नाचे लगबो वहीं किरवन के आए। देख ले टुढ़ऊ बुढ़ऊ, कास काट के लेके आई हैं। हरियर नाय मिलत, उहे सरले वाला काम करत हैं। जौने कुकुर सुकुर मुते रहे, उहे कास काट के लेके चला आई हैं। एका नाय सोचते ना हरियर काट ले, 2-4-10 लीटर दूध दे दे, पी रोज हम। हे भौजी, का करत हऊ हियाँ? जात रहे कोयर बाले बहनी, तू आई गऊ? और का आई गए? रहू भले? और का भले त रहे। चला, पानी वानी एको दान नाय पूछू, आई गए। आज पी ले हो तो नलका चलाए के, का चली आऊ हमसे मिले आई? सच्चे में तू बहुत हड़ाहट आहू है। तू ना हड़ाहट आहू है, तू कैसी काम आहू है? चला अच्छा अंदर, हमका पानी वानी दे दे। तो गाँव एक दुल्हनिया तो का अंदर लिया जाए, बैठा के पियाई पानी, जाए के पी ले, नैहर आहे तोहार। हाँ, रुक जा, बतावत आइए बे तोहका। हाँ, जा वहीं धरे ही लोटम पानी पी ले। अब चलिए के बाली हम अइन अकेले करी, बुढ़ऊ टुढ़ऊ पता न कहाँ चला गा हिन। बाबू नमस्ते। जिए निके रहा बिटिया, आई गयो? हाँ, आई गए। और बाबू तू किस झाड़ू ये लगा? भौजी काम नहीं करते इनका? अरे काम करत हिन, जनता ही आयु है, दुआर दुआर बाहर देत हमू, कौन दिक्कत हो, बुढ़ापा ही बैठवात नाहीं हमसे। अच्छा। हाँ, कुछ न कुछ काम करत रही थे, दुआर साफ सफाई कर देबे, भैंस गोरू के कोयर डाल देबे, इतना काम करत रही थी। माई कहाँ गई? माई तोहरे गइन खेते में। अच्छा। हाँ, चला ठीक बा, अब रहबू कुछ दिन? और का, हम 2-3 महीने रहब। चला ठीक बाटे, रहबू 2-3 महीने, तो है कुल सोने का है, गलटे का है है? सोने का है बाबू, हम गलटे नाय पहनती, सोने कुल पहने थी। अच्छा ठीक बाटे, एका ले जा, जानता हूँ, हमार वहीं झोला टांगे बाटी है, वहीं धई दे का, नाहीं त ना कौनो देखी ना चुराए लेई हैं। हाँ ठीक बा, जात ही धई दे। हाँ जाओ, हम निकाल के अत्ते से धई दू, देखू केहू देखे न पावे ना। ठीक बा, जात। हाँ जा। चल त हियाँ केहू नान के बाबू ही अलरत हन, हियाँ केहू ना आवत। चल त बाबू ही झोला टांगे ही रख देत ही, अगर घरे में रखत सब ले ले ही, सब हुएँ से देखत है, ई रख देत ही, जात ही अब। एक तो जवन भौजी आई हमार खनवा ना दे है, घरे में चूड़ा रखा रहा, उहे ला खात ही है, ऐसन भौजी मिल गई है। बिट्टी। का हुआ है? आई गयो तू, कब आऊ है? हम तो कब्बे ही आई गए, काम वाम नाई करावे, घुमरी घूमता है, हाँ? अरे हमार काम वाम करे के मन नाई कहत, जानता हूँ कि नहीं? काम करे के मन नाई कहत बाबू, अब अकेले काम करत है, कराए नहीं सकते, घुमरी घूमता है, हाँ। बाबू अबू बुढ़ाए गए ना, सब काम वाम करे के चाहिए, जानता हूँ, हम देखा तो जवान हो गए, हमरे मोछ ओछ आई कुल। हाँ, बियाह कल जवान हो गया है। अबे बियाह करे वाला उम्र ना है, मतलब लवंडा हो गया एकदम हम। घूमे टहरे वाला लवंडा। हाँ, अच्छा, हमसे बकवास जिन करे, समझ गया? खाना वाना खाऊ कि नहीं? अबे खाना नहीं खाए है, भौजी पूछबे नहीं किहिन, का खाई? भौजी पूछबे नहीं करिन? और का? चूरा चबाता हूँ? और का? अरे आज ही बनाई रहे हमारे हियाँ। ये बनाई रहे, खाना वाना बनवत ना, खाली बैठी रहती भौजल्ला। अरे आज चूरा ये कौरो रहा, सब ही घरे आए, सब खाए हैं ना, खाना साना ना बनाए, सब उपवास है वैसे। अच्छा, हट, चला जा, ना तब हमार दिमाग सनक जाए, पहले बोल देता ही। हाँ, चला ठीक है, आई हूँ ना, हमार कपड़ा वपड़ा धोई दू ना। अच्छे से धोई देम, नौकर लाग गई है क्या? हूस खट के आई, यूं खटी चली। अरे नौकर हम तोका नाय कहत ही। अच्छा, जा अपने वही भौजी धोआवा अपन कपड़ा, करिए भौजी से। अरे हम कह दे धोई दू, बस हम जाते हैं। जा। हाँ, गुस्सा जिन। एक तो टुढ़ऊ ना, सोवे के रहे, टंगड़ा फैले के रजाई गद्दा लेके सोई हैं, लेकिन मच्छरदानी हटाई ना आई सकती। एक झोलक्का धरे बाटेन ह, हमरे लाख खट्ट से पता न का उहे में धरे रही हैं, टांगे रही हैं एनी टाइम। देखी तो, अरे मोरे माई रे, हार सोने के, ई तो लागत ओकर है नंदिया के। चल त चोराए ले, का बतउबे नहीं करम। मच्छरदानी जैसे रहो वैसे कई देता ही, झोला जैसे रहो वैसे टांग देता ही। ना तो बुढ़वा संकाए, ओकर मच्छरदानी बनउबे नहीं करब, वैसे रहे देब, ना तो कहे कि हमारे ई हटावे आई रही, नहीं चोराए लिहिन, भाग जाता ही। हे बाबू। का हुआ है? माई खेतवा में गई है न, ओनही जात है मिले ने। ठीक बाटे, जा मिले आवा, और जौन तोहका कह रहे हो अपन धरू ओका हरवा मुँह। हाँ, रखे हैं। कहाँ? वही जा तो अलरत है ना, वही एक झोला टांग रहा, वही रखे है। अरे पगलो, वहाँ हमार सुरती सुपारी रहत है, गाँव भरे के सब आवत है, वहीं से सुरती सुपारी लेत हैं, कौनो चुराए लेई है। जा तू झोला लावा, एक झोला घरे में बाटे, ओमू हम दे दे। जा लेके आवा। ठीक बा। ओमू धई के आवत है ना भाई, कौनो चुराए लेई है तो होई गया। भूसी दुआरे फैली बाटे है और कुकुर बिलार एका छीटत है, भर के ना धई सकत है। ला बाबू, लेके आ गए, हिम बा। हिम बा है? हाँ। आ तोहरे समझ नहीं आवत, एमे हम अपन सुरती सुपारी कुल धरी थी। देखा, सुरती सुपारी बा है। बा बाबू। कहाँ बा पगलो, लागत कौनो ले ले है। अरे बाबू, हम एम रखे रहे, पता बा केतने रुपये के रहा? 1,20,000 रुपये के रहा, 1,20,000। अरे तो 1,20,000 के रहा था, तो ओका समझ में ना आवत बाटे, ये वहाँ खुल्ले में धरे बाटू, जहाँ हम सोवत है, सुरती सुपारी बचा बाटे, तोहार हार हइये नाहीं ने। लागत कौनो ले ले हैं। हाँ बाबू, अब का होई? ननकत नाहीं आए रहे? अरे, हमरे लगे गा रहन, कहन हम जाते सोवई। सोवई, उहई सारे कलाकारी बा। कमाए धमाए जात ना, तो हर ले जाए भाई बेच के, दारू गांजा पिए रुकेंगा, बतावत ही है। ला पकड़त एका जाहू टांगा, हम देखत ही ने। बताए ससुर के इनका चोरी करत है ने। अरे हे, हे, उठ। का हुआ है बाबू? गहनवा कहाँ बेचे? के गहना बाबू? केस गहना? अब आहे जवान तमाचा लागे ना, सारा गहना चीन्हे लगबा, केस गहना? बाबू, हम गहना सहना आज तक चीन्हिन नाहीं पाए, तू यार गजब बतावता हम्मै। अब आहे गजब बताउब, बिटियवा जवन लाए रही गहनवा हमरे हुईं जाके झोलवा में टांगे रही है, रखे रही है, गहना कहाँ बेचे तैं? अरे बाबू, हम झोला तक पहुँचे नहीं बे, बिट्टी के लगे गए, वहीं बतिया को हरी फिन चला गए हम। तो नाहीं ससुर, आसमान मुड़ गई ना, पताल में चला गया ओकर गहना। अब हम जाने तो नहीं, ओकर पंख उंख होत नहीं, ऊपर उड़त है, नीचे उड़त है। कमोढन करब हमसे, जुल्फिए धई के वहाँ काट लेबे तहार हम। बाबू, काहे हमरे साथे जबरदस्ती तू करता यार, हम लेहन नहीं, तब काहे हमें बोलता है? जवान लड़ाऊ बे तैं, जवान लड़ाऊ बे, जवान लड़ाऊ बे ससुर, ले जाए गहना बेच के दारू गांजा पियत हा तू। बाबू, अब हम अपने सहेली के लगे से उठ के आए यार, तू काहे हमें परेशान करता है? सहेली लगे ससुर घूमत है ने, दुनिया भर के गेहूं चाउर कुल बेच बेच ससुर दारू गांजा पी ले, आज गहना बेचत हा बिटिया के हमरे। बाबू, तू हमरे पे विश्वास नहीं करता है? तोहरे ऊपर 1% विश्वास नहीं हमें, चोर कतऊ के। हाँ, चाहो हमार गटई काट के देख ले, चाहो मुँह देख, खून निकलता, पानी निकलता, तू जनता ना है भाई। वहाँ काट देब गटई तहार, कोढ़ी पैदा भा ससुर चोट्टा कतऊ के। गहना चोराई चोराई बेचत हा, है ना, सारी चर्बी हम ढिलाए देब तहार। बाबू, तू कोढ़ी, हमें कोढ़ी फोड़ी जी मानो, ठीक है? ए ससुरवा, गोजिया हमार, अब्बा के गोजी मारो ना, बैठ जाबा, कोढ़ी कहबा हमें। दलेद्दर कतऊ के। बाबू, तू दलेद्दर है। ए, ससुर दलेद्दर है, हैं? दलेद्दर ही रे, हाँ? दलेद्दर ही हम? रुका, बताओ दे तोहका। ससुर गहना के लेहे से? हम ना ले बाबू, कहती है। रुका, रुका, हम अब्बे ओझाई जहाँ करवाए ना, चापे से भूतनाथ, तब ससुर ना मुँहे से खून फेंके लगबा। हाँ, जा बाबू, तू करवा दे ओझाई फझाई, हम डरात ना है ओझाई के। हाँ, पूछ ले, और पतोहिए से पूछ ले, तब बतावत ही। हाँ, जा पूछ। हाँ। देख लिया, अबे तक बासन परा बाटे एक खर का, एक जनी आई यहीं ने एक थर के चाप लीन, चाप के बैठी यहीं है। एक ना सोचत ही बर्तन उर्तन मजाई ले, बिटिया बोलानी, टुढ़ऊ बुढ़ऊ आवे खाए एक एक पसेरी। इसलिए आटा हमारे भरोसे बैठे आदगन, जइया हम करी, कई कई देई, तब खात जाई। खर का बासन माजी। करे हे? का हुआ बुढ़ऊ, कैसे से बोलावत ह, करे हे? गहनवा कहाँ बेची, पहले बताओ। के थान तू गहना हमें दे रहा, बुढ़ऊ? तहार गहना ना आए, बिटिया हमार गहना लाई है, वही झोला में धरे, कहाँ बेची तई? के सौर बिटिया का हम का चोराई लीन का, तू ही लीन होबा? हम का करे लेबे रे? हम बिटी गहना हम ही लेबे? त का हम चोराई लीन? ए, तू ना आई चोराओ, बेटवा ना आई चोराएस। अब घर में तीन जने बाटी, तीन जने के अलावा के लेहेस? हम का जानी, जाता कहीं देखा, के लेहेस, कहाँ धरे रही? वही झोलवा में टांगे रही, जहाँ हमार सुरती सुपारी बाटे, जहाँ वाला रही थी हम। हाँ, सुरती सुपारी धरे आ झोलवा में, वही बावन जने आए खात रहत हन, वहीं से केहू लीन होई। अबे केहू आई नाहीं रहा है, तोरे साइकिल आवा। नाहीं, तू बैठे आ, मड़ई हमरा खावाई देखाई। रखावाई। ना ले हूँ ना? हम ना ले, हम ना ली नहीं ने। हाँ, जात है, भूत करावत बाटे, अब जे ले बाटे ने, ऑटोमेटिक बोले। हाँ, तो जाता काहे ना ऑटोमेटिक कराए भूत परेत? हाँ। यहाँ, जैसे लागत हमारी लीन है ना, ये हमका सुनावे भजन। हाँ, हम जात ही ना, अब ना पता चले जब नाचे लगबो वहीं किरवन किने आए। जब हम लीन ना आए, तो कहाँ से किरवन किने नाचब? ठीक बाटे, ना ले, कोनो बात नहीं भाई। हाँ, तो जा। उपाय बाटे, सब दवाई होत है। हाँ, तो जा दवाई कराई दे, जा। हाँ, जात ही हम। हाँ, जा। आई हैं। गहना ली नहीं, लागत जा, सही में बुढ़वा भूत कराई दे का? लीन थमही नहीं, काऊ बताई। होए, भूत परेत हम नाई जानी। जाए बुढ़ऊ करौतिन, हमसे नाय मतलब बा। का हो सोखा बाटा? ए सोखा भैया, बाटे नाई क्या? का चाचा? हाँ बिटिया। पहिले बैठे। अरे राम हो, बैठे। का बतिया है? तोरे बाबू नाई हैं? नाही, बाबू गए हैं बहुत काम से, इमरजेंसी में गए हैं। उन्हन के लगे आए रहे हम। उन्हीं के लगे आए रहे? कौन कमवा है चाचा? अरे हमरे जानत हू बिटिया आई बाटे, ओकर गहना चोरी होइ गए। और घरे वाले से पूछे, पतोहू से, बिटिया से नहीं आए देहन। हम कहेन से बिचरवाई ले भाई, ओकरे आगे जवन है भूत उत करवाई तब। बस यही इतनी सी बात है चाचा। हाँ। ओका त हमहिन बताई देब बिचार के। कैसे तू बताई देबू? बाबू हमार ना आधा मंतरवा भाई हमका सिखाए ना, आधा नाई सिखे ही। सही में? और का, ओका त हम 2 मिनट बिचार के बताई देबे। ठीक बा, अच्छा बिचारा तब। चला ठीक बाटे, बिचारा त रुक जा, पहिले बैठे दे हमें आराम से चाचा, तब कायदे से बिचार उचार बताई थे। बिचारा। अच्छा चाचा। हाँ। तोहरे घर में कौनो करिए के पतोह बा? हाँ, हमारे एक पतोह बाटे, ये करिए बा, माला सांवर बा, हाथो थो करिए बा। अच्छा, हाँ, उहे लीने बाटे है। उहे लिहे बा? और का? कैसे तू जानता हू है? अरे, हमार देवी बतावत अहिन है। अच्छा, कहाँ धरे बा ओका? अटैची में धरे बाटे, उहो कपड़ा में लपेट के धरे बा अटैची में, और ना ओका दहिने साइड रखे बा। और तो सरासर झूठ बोले से कहे समझे नाई बाटी है। अरे चोर कभो कहथन के ली नहीं, तू जाके देखा ओकरे अटैची बा है। तू अब्बे भूत करे जो ना खून फेंके लगे मुँहे सु। नाही चाचा, एक दाईं ना सबके चांस दिया जात है, जाना। एक दाईं जाओ ओसी, अगर दे देत, दे देत, तब दोबारा आउबो, तब भूत कइ देब। चला ठीक बाटे, बहुत सही बिटी, हम जात है तब, हाँ? हाँ, ठीक बाटे। हाँ। अगर ना दे तो तुरंत आए, हम तुरंत कइ दे भूत। ठीक बाटे, हम जात है, अबे पूछत है, अगर अबकी बदली ना तो अबकी भूत कराए हम। हाँ, तुरंत करब और मुँहे से खून उगले लगी है। ठीक बाटे, हम जात है। हाँ, जा। हाँ। एक तो छोटकऊ पता न कहाँ रहि गए हैं, अकेले हम कोर बाली, माजी सैती कुल करी, पता न कहाँ घूमत जाई। भौजी। का हुआ? अच्छा, तू बिट्टी का गहना लिहू का तू? चुप रहा छोटकऊ, हम का करब तोहरे बिट्टी गहना? तू ना लिहू है? ना ली नहीं है। अरे बाबू, हमरे लगे अगर हम खटिए बोला रहे, हमें परेशान झूठे कर गए, तहिन लेहे है, तहिन गए घूम बेच बाच के कुल खाए पी डाले है तहिन। तोहार बाबू हमहू त कहत रहन कि तोई चोराए ही, हम कहे हम नाई चोराए ही। त गए न मर जान कहाँ है, जाते भूत कराई दिए। भूत करावे गए हैं? हाँ, और का? अरे जाते ना करावते ना, पता हो लेके आ रहे हैं कि ना लेके आ रहे हैं, झूठे मासक ना लेके भूतों से हम ना डरे, अपने से भूत पकड़बो नहीं जब हम पहले ना आए, ठीक है? अच्छा छोटकऊ, सही में भूत कराए में नहीं बकर देत है? अरे जानतू ना, भूत ऊत करा ना, आदमी पगला जात ना, हरी हरी घूमत, केहू दूसरे दुआर, केहू दूसरे दुआर, जानता हूँ नहीं? सही पागल हो जात है? दिमाग से ना पागल हो, गूंग सूंग हो जात है एकदम। हमरा विश्वास नाहीं होत बा। अरे तू काहे टेंशन लेता हो? जब तू लेहे ना हो तब काहे टेंशन? हमहू तो नाहीं लेहे ही। सही कहता छोटकऊ, हम ली नाहीं त काहे परेशान होई? हमें नासे मरबो अरबो करन खूबई। हमका मारे के धीरबत रहन, करे करे करत रहन, हाँ। करे करे करत, बाबू को पगला गए, पता पहिन के आए रहन कि नाहीं आए रहन, हमें से खुदे नाहीं मालूम बा। बाबू झूठे लगावत हमें से को इंजाम। सही कहता छोटकऊ, हम तो नाहीं देखे रहे उनकर गहना कैसन बा, कैसन नाहीं, हमसे नाहीं मतलब बा। जा, हमें कौन डर बाटे, हम तो जब लेहे नाहीं, हमें कौन, हम निधरा घूमब की, ना तू ही लेहु, ना हमें ले, कौनो बात नाहीं है। चला ठीक है, सही कहता छोटकऊ। हाँ। जाए बुढ़ऊ जात है तो जाए ओझाई सोखाई करावे, हम डरात नाहीं। बालत हो? हाँ, बालत रहे, तू तो बलबा ना। हम ना बाला फालत जानता हूँ कि नहीं, बाला अपन वहीं बुढ़ऊ वहीं अपन बाबू फाबू वहीं बाली हैं, बाला फालत ना। हाँ, तू तो राजा बाबू बना ही है, हट जा। हाँ, और का? जा। का बिटिया? का हुआ है बाबू? मिला तहार गहनवा? नाहीं, पूरा घर हेर डाले तब ना मिला। त नाहीं मिलत कैसे मिले? जवन जनी बाटिन करियो, भैंसियो, ओनही लेहे बाटिन ही। अच्छा, हम का बलात है बाबू? हे करेक्ट माई, हे करियन माई, जल्दी से आवा। कहाँ घुसुर गया हुए? केसे से बोलत हू हो? तोहरे बोले के सहूर नाहीं है। हे, पहले हमसे बात कर रहा तू। हाँ, बतावा बाबू, का हुआ? अच्छा, ये पहले बताओ, तोहरा अटैची बा है? अटैचिया ना देखे, हाँ, मोहरवा करियो वहीं दक्षिण ओरिया धरे, दाहिने साइडिया। हाँ, दाहिने साइडिया बा ना, तो वहीं अटैचिया में लोगों में लपेट के गहना धरे हूँ ना, ओका जा लेहे आओ कायदे से। गहना हम कहाँ धरे ही है? ना धरे हूँ है? ना धरे ही। ठीक बाटे, ना धरे बाटू, कौनो बात ना बाटे है। हम भूत करवाई के आवत बाटी, अब 1 घंटा जात जा जैसे बीते ना, वैसे ना खून, अखिया से खून, मुहना से खून, नुकरवा से खून आवे लागे, नाचे लागू पगलाए के। हम ना जानी तब, अगर गहना मिल जात बाटे है, तब हम रोकवाए देबे जाए के। इतना जान ला। शंका तहत जात ही, देख लेता ही है, जाना। हम लेकिन धरे ना आई है तोरे बिटिया गहना। हाँ, जा देखा। हाँ, जात हबे किन देखत ही। हाँ। कि जान तू ही धरो हमारे पेटिया में। हाँ, अरे, हम ही धरब। अब देखा बाबू, अब अपने लेके ही गहनवा हमार। हाँ, अरे, चोट्टी न हाई ही। चोट्टी नहीं, नहीं। हे बाबू, त कैसे हमरे पेटी में ना छेद भ बाटइ, हमें लगा चुहुआ लग रहा। हाँ, हाँ, चुहुआ ले जाए, वहीं धई देना, लपेट के उठा में। हे, पता भी कितना लाख बा? 1,25,000 बा, नहीं, 1,20,000 बा, समझ गए हो? हाँ, उ तो जाना का चूहा हमारे पेटी में लग रहा ना, चूहा बिलगे में लगी हो तो ना मिलबा ही नहीं करा, समझ गए हो? अच्छा, अच्छा, उ चढ़ा छानिया पे, हमरे झोलवा से लेके आओ, इससे दुआरे का तोहरे पेटी में चला गया अटैची में। हम का जानी तोहरे झोला में कहाँ धरा रहा, कहाँ ना आई, हम ना जानी, जाना बुढ़ऊ। हाँ, हाँ, चला ठीक बाटे है। शंका थे एकदम ऐसे, जाना कहाँ पेटी में हमारा चूहा लग चला कर धई दिन मिल गया ना तो का हमरे ऊपर शंका आता? अरे, अरे, तोहका दइये न जान पाई है, जे झूठ बोलत हो तू ना, सब हमें पता बाटइ है। हे बाबू, तोरे हियाँ रहाय ला ना, कैसे पता तू पा गए, ऐसे करे हमारे ये सही ना, चली जाओ हट के, नहीं तो अबे, हट के चली जाओ, बता दे रहा, हमारे घरे आज के बाद आओ जिन, बता देता ही जानू। हमू ना बाबू जाता ही, नमस्ते। हाँ, जा, जा, आओ जिन। अब तू ना आज के बाद ऐसा काम किहू जिन, ठीक बा? पूरा लौटा दे, दबा दे, सही हो जावा, जाना। आ यान हमारे पर चोरी लगावा, चूहा के चोरी लगावा का हमारे पर चोरी लगावत हा? अरे चला, जा तो यहाँ पे भूत हटवाए देबे, ना इतना भाई उगले लगबू, सही हो जाबू तब। भूत हटवाए जाता है, हाँ। जाए हटावे के।